भौजी के एक्को काम ना मन कहत करे क्या, कुल हमहिन करी सुबेरे से। और मायू नाय बोलतिन भौजी का, मायू ना कहतिन तू काव करत हो काव ना। जब तक बाल्टी भरत बाटे, जाई हम कपड़ा उठाए लाई, धोए देई, होइहैं भौजी मौजी। हाँ सखी, हाँ। अरे सखी, हम्मे कुछ नाय करे ओरे के परत, हम तो ऐसे आराम से सोई जागी रहीत है। ए सखी, एकदम ऐसो आराम बाय हम्मे। अरे सखी, मजे मजे बाय एकदम से। कहो मलकिन, तोहका नाय लागत कि हमहू चली कुछ कइ धइ लेई? हमार बहिन कुल काम करत ब्याय अकेले, तू इहाँ बैठ के फोन बतियाती हऊ। का कहा मिर्चाहू, आए हे तू हमरे ऊपर आर्डर लगावे? मारब जवन हया मिर्चा एस ना तहार टंगिया उंगिया टूट जाए जाने। ए, हम का गलत कहि देहेन? हमार बहिन कुल काम करे, आ तू आराम से हियाँ बैठ के फोन बतिया, कौन गलत कहि देहे? हट के चला जाया यहाँ से, हट के चला जाया, नहीं तो मारब तोहार जय टांग ब्या ना, एक ठू ना बचे। तू का जाने हया, हम काम करे ना आए है, काम करे, आराम करे आए है, आराम। हम महारानी है ये घरे के, तू का जाना था? का भैया, का तू आए के भौजी के जीव के लाग हया? ए भौजी, चला खनवा बना बाटे, खाई ला। हट के चली जाओ कलूटो, ना त कुल गुस्सा तोहरे न ऊपर उतरे, जानो? तुहिन हऊ काल तुहिन, हम बहुत ही अच्छी तरह से जानीत है। अरे जितनी काल तू हऊ ना, उतना केहू बाय ना। पहले भाई के कान भर जाए चोरी चोरी, तो को वहीं से फुलाए, से फुलाए यहीं ये कलूटो हमसे। रहा यहीं भाई बहिन, अब जात हई हमहू अपने नैहरे। यही लागे फोन लगाई थी अपने भाई के लगे, देखत नाय हम चली जाई थी अपने नैहरे। अरे भौजी, हम तुहका आखिर का कहे है जवन तू कहती हो कि अपने नैहरे चली जाब? तो कुछ नाय कहेन भौजी, तू का कहबो, का कहे लायक हो जवन कहबो? ए देखा, जबान सुधार के बोलू, जौने पावत हऊ हमरे बहिन का सुनाए हऊ तू। हम नाय बोलत हई तेके माने तू जवन पइबू उहे कहबू। बड़ी कहवैया भय हऊ। चल बहिनी, हम्मे खाना दे और परी रहे दे इनका चार दिन यही घरे में। यही लागे अपने भैया के लगे फोन लगाए है, यही लागे। हेलो, हाँ भैया, हाँ, हाँ भैया, आवा हम्मे लिया ले चला। यही घरे में हम एक मिनट न रहब, एक मिनट। अगर हम्मे छोड़ के चला गया ना, फिर हम अपने आप का कुछ कई लेब भैया, एका जान लिहा। यह घरे में हम ना, यह परिवारे में एक मिनट न रहब भैया, एक मिनट। चला आवा, हम्मे लिया ले चला। हम एक घंटा के अंदर अंदर पहुँचत हई, तू आपन पैकिंग वैकिंग कई के निमका, तोहका तो हम वह घरे में एक मिनट न रहई देब बहिनी। हाँ भैया, आवा तो हम्मे लिया ले चला, मारे हैं हमार हाथ गोड़ तोड़ तोड़ धई देहे हैं धई। आवत हई बहिनी, तू टेंशन ना ल्या। बे हमार भैया आवत हैं, अब बे आवत हैं, हमहू चली जाब नैहरे, रहा यही भाई बहिन रहा तो देखीत है। उ तो जवन बहिन के कहे चलत हन मिर्चाहू ना, रहा यही बहिन के लइके। चला बहिनी, चला। अबहिन तू तैयार नाय भऊ? कहे रहे कि बहिनी हो, हम एक घंटा में आवत हई, तू तैयार हा। या देखा, अबहिन आराम से बैठी हईन। चला, बैग वैग उठावा। अब यह घरे में तोहका हम एक मिनट ना रहाई देब बहिनी, एक मिनट। भैया, हम यह घरे में एक मिनट न टिक पाइब भैया। मारे हैं भाई बहिन हमार जियब हराम कई देहे हैं जियब। एक मिनट ना बाटे कि हम चैन से बैठ लेई। अरे जौन हुए मान ननदिया बा कलुटिया, कलुटिया। दिन भर भैया के कनवा भरे रहत है। मैं लिया के चला भैया, नाय तो हमार मरा मुँह देखबे। चला बहिनी, हम माई से कहि के आए हई कि हम बहिनी के जात हई लियावे। माई कहिन जा, जा लियाई के लइके आवा, अब वह घरे में उनका कहियो ना जाए के बा। चला भैया, चला। बहिनी, लाव बैगिया हम लई लेई। हाँ भैया, चला। अबहिन का जनी कहाँ बनवारी बेटवा रहि गएन। सुबेरन कहीं कि माई हम लियाए के लावत हई बहिनी का। सुबेरे से बैठे बैठे लखत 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 आँख खियाई जात बा। का जनी कहाँ हैं, अबहिन ना देखाए परत हैं। ए दुलहिनिया, दुलहिनिया। हाँ सासू अम्मा, आवत है। हाँ सासू अम्मा, बोला। ए दुलहिन, जा, जा कुछ बनाई ले, अब्बे हमार बहिनी आवत होइहैं। जा, कुछ नीक नोहर बनाई लुहू तो, जानो, अब्बे बनवारी बेटवा गए हैं, लिया के लइके आवत होइहैं बिटिया का। ठीक बा सासू अम्मा, जात है। माई, आई गे। आवा, आवा बिटिया, आवा। सुबेरे से बैठ के तहार राह निहारत हई कि हमार बिटिया आवत होइहैं, आवत होइहैं। सुबेरे से राह निहारत हई बिटिया बैठ के। और बतावा बिटिया, ठीक ठाक रहू है? ए माई, का ठीक रहे है, मारे बाटे हैया धरा हमार हड्डिया अड्डिया तोड़ नाए बा तोड़ माई। बहुत मारे बा निमहुर काटा बहुत। इनका मार पाए केहू, इनका मुँह के जोर ये खुदै हैं, जेका ये न मार लतियाए देइहैं, इनका मार पाए। आई बड़की जिज्जी से बताए देई। काव खड़ी हऊ, जा जल्दी से चाय पकौड़ी कुछ बनाए के लइके आवा, बिटिया हमारे आई ब्या। हाँ भौजी, जा जल्दी से गरम गरम पियाजा का पकौड़ी बनाए के लइके आयो। हाँ, हाँ, जात हई। अरे बनवारी बेटवा, अइसन लियाए के लाया है कि उनके सबका सबक सिखाया है। बिना सबक सिखाए ना आवे के रहा बेटवा। ए माई, कहा उनके सबका सबक सिखाई? वह सब तो कहत हन कि हमार कौनो गलतिये नाय बा, फिर हमहू बहिनी के लियाए। मम्मी, मम्मी, आज हम्मे दालू भातू खाए के बा, दालू भातू बनाए दा। ठीक बा बिटिया, हम बनाए देब। जा खेला, हे बिटिया। ए जिज्जी, हा जिज्जी। आ छोटका, का बहिनी इतना हड़बड़ हड़बड़ बहागे हऊ? का होई गे बहिनी? ए जिज्जी, सुन लेबू ना, दाँते के तरे अंगुरी दबैबू, दाँते के। आखिर अइसन का होई गे छोटका? का होई गे बहिनी, दाँते के तरे अंगुरी दबाइब? खेला बिटिया, जा। बहिनी छोटका, का भय, कुछ बतावा। ए जिज्जी हे, जौने के डर रहा उ है भय, और काव भय, जनतू नाय? नाही बहिनी, हम तो कुछ नाय जानित। ए बड़े जने गए रहन है के उनके किहाँ, नंदियऊ किहाँ, नंदियऊ के, उनका लियाए के आए हैं। अब चला, अब चला बजावा बंदगी, अपने घर से मार पीट कई के आए हैं। ए महतारी से रोए रोए कहिन कि हमरे घर वाले हम्मे खूब मारे हैं। बड़े जने गए लियाए लाइन। ई बतावा जिज्जी, उनसे केउ जीते? उनके घर वाले उनका मार पइहें? ई तो हम पहली बार सुनत हई। जा बहिनी छोटका, हम तो जानित है कि जेका वह न मार देइहें, उ उनका मारि पाए। अरे दुई आदमी उनसे ना लाग सकते न, दुई आदमी। ए बहिनी, हम जब से आए हई तब से उनका झेलत हई, आज से नाय। हम तो अच्छी तरह से जानत हई बहिनी। तू तो बहिनी 4 साल से आए हऊ, हमरे जियरा से पूछा, उनका केहू मार दे। आज रहा एक जने का तो बताइत है, नहुन्नी महुर काटू का, तनी से बहिनी आँस चुआई दिया तो चल परिहें लुक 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 लुक। ये बताइत हम इनका निमहुर काटू का। ए जिज्जी हे, आर्डर फरमाए हैं कि चाय पकौड़ी भौजी बनाए के लइके आवा जल्दी से। चला अब खड़ी ना रहा जिज्जी, चला चाय पकौड़ी बनावे के बा। चला बहिनी, करे तो परबई करे। चला ठीक बाय बहिनी, बनाए उठाए। ए दीदी, ला, चहिया पकौड़िया खाए ला। ए दुलहिन, जा तू बहिनी, हमरे ताई थोड़ी सब्जी रोटी बनाए जाता। ठीक बा सासू अम्मा, जात हई। सास पतोह में केतना प्यार बाय, जब कहा हमार माई, अक्को दाएं कुछ भौजी के बोलती होय, एक दाएं कुछ नाय बोलत। 3-4 घंटा होई गे हम्मे आए, हम देखित है दुलहिन बहिनी, दुलहिन बहिनी कहत इनके मुँह नाय खियात बा। है प्यार ना हम नफरत भर देहे, त हमरा नाम गुड़िया ना। ओ माई, ई दोनों भौजी कौनो पकौड़ी बनाए हैं? अरे एक बार मुँहम त डारा, मुँहम डार के देखा कैसन बना बाई। पकौड़ी ना पकौड़ी, जहर बनाए हैं, जहर दोनों जनी। कहा कहती हऊ बिटिया, पकौड़ी ना जहर बनाए हैं, जहर। कही जाए घुघुट्टा हा, आज दे इनके हम हाथ पैर एक न छोड़ब एक। पता न माई, यन बनाई है कि मोटकी भौजी बनाइन है, के जानत बाय। वैसे तो माई ना, जितना जलन बड़की भौजी कराथिन, उतना छोटकी भौजी नाय करती। हम्मे तो लागत बाय कि ई बड़किन भौजी बनाए के देहे हईन, और नहीं के साजिश है ई। रहा बिटिया, दोनों जनी के बलाई थे रहा। ए मोटकी, मोटकी। हाँ सासू अम्मा, आवत हई। का है सासू अम्मा? कहो मोटका, ई पकौड़ी बनाए हऊ कि जहर बनाए हऊ, जहर? ई का कहती हऊ सासू अम्मा? अरे बिट्टिन तो कहे रहिन है कि छोटका से कि पियाजा के पकौड़ी बनाए देहिन भौजी, ते पियाजवे के पकौड़िया न बनाए है। के कहत रहा सासू अम्मा कि हम जहर बनाए है, जहर? अरे एको ठी तोहू मुँह में डाल के देखा। ई हम देखेन है तबे कहत हई मोटका, तबे कहत हई जहर बनाए हऊ। ई दोनों जनी के जवन साजिश बाय ना, एक साजिश चले न पाए, एका जान लेहो। ई हमार घर है, हमार। ये घरे में के के राज चलात है, एका तो अच्छी तरह से पता बाय। हाँ सासू अम्मा, ई तो जनते है। ओहो भौजी, जब जानत रहू तब का पकौड़िया जहर कई दहू है? अरे बिट्टी, हाथ है या, मानत है तनिस मिर्ची ज्यादा गिर गया होए तो जान बूझ के ना क्यों डारी से। लइ जा, खाई ला दोनों जनी। जा, हमरी ताइन पिज्जा बर्गर बनाए के लेके आवा जल्दी से। ठीक बाय बहिनी। आज हमरे दिल का ठंडक मिला बाय। जब माई दोनों भौजिन का बिगड़ा थे ना, तब हमरे जीव में जीव आवत है। जान ला, आज हम बहुत खुश हई, बहुत। जाई तो देखी, जाई देखी दोनों जनी काव करत हैं। ओ जिज्जी, आखिर कब तक अपने सभे ऐसे इनके झांसा सहाय के होए? आज एक महीना आए होई गए और जाए के नाम नाय लेती हैं। देखा थू, उहै झगड़ा, उहै झगड़ा। जान ला जिज्जी, काल ये हम्मे रात के इतना मारेन है, इतना मारेन है, कहेन तू हमरे बहिन का काहे जवाब देहू है? आखिर जिज्जी बतावा, हम कौन जवाब देहे है इनके बहिन के? तू तो हमरे सथवे हऊ। ए बहिनी, ये बहिन नाय बहिन, कसाई हइन कसाई। जानियो, ये तो चाहत हिन कि केतना हम भौजइयन का मरवावत या कटवावत रही, इहे चाहत हिन बहिनी। यही के नाते ये ससुरे में नाय टिकती, यही के नाते इहे करमवा रहत है। इन कल्हिया जीजा हमरे लगे फोन किहे रहेन है, तो कुल इनका स्टोरी बताएन है। कहेन कि भौजी बतावा, आखिर हम कैसे उनका राखी, कौने बल पे राखी? रहत हिन जब तक ऐसे ऐसे घर में लगाए रहत हिन। तो हम कुल कहेन, हम कहे जीजा वही ना, यहूँ उन्हीं के चलात है। ए यहूँ दो ठो भाई हैं महतारी, बस वो नहीं वाली करत हिन और केहू का नाय। अच्छा, तो दोनों जनी के हियाँ घुघुरी खिचड़ी पकाती ब्या। तबै तो हम सोचेन कि 1 घंटा होई गए, आखिर दोनों जनी करत काव हैं। ए भौजी हे, जा तू खेते में से मटर तोड़ी लऊ तू, और आज उहे निमोना भात रोटी इहे बनाई देहू तो, और एक कटोरिया घुघुरी हमरे ताइन तल देहू। हे ननद रानी, बिहान बन जाए निमोना चावल, आज चल थई डुबकी बनाई देब जानो। कहो भौजी, तुहका ही पता बाय कि यह घरे में हमार हुकुम चलात है हमार, तब वो तू जवाब देती हो। ननद रानी, तहार हुकुम चलत मानित है, त का करत रहो माई धिया बैठ के? दिन भर खाली दोनों जनी बैठ के बस भौजाइन के चुगलाई बुराई, भाई के चुगलाई बुराई, बस इहे त करत हो, और का माई धिया कई देती हो? इतना ही सोचियो है कि भौजाई के घर का कमवा करत हैं, त जाई हमहिन यो अम्मे तोड़ लाई घुघुरिया। का तुहू और बूढ़ा चली गए होतू मटरिया तोड़े, तो कुछ होई जाता? हम एका नाहीं जानित, ई जानित है कि घरे में आज निमोना बने के बा तो बने के बा। अगर और कुछ बनि गया, तो आज जाने रहो मोटकी भौजी, तहार हाथ गोड़ एक्कौ न बचे। ना अब्बे हम भैया से चिंगुली किहे त कहू। जब देखा तब भैया, भैया, भैया। कवन चिंगुली करबो तू भैया से, बड़ी भैया वाली भई हऊ। जा, जा कइला जतनी चिंगुली करइ के बाय, जा। अब हमहू नाई डेरात हई। कहि दा जतना कहइ के होए तोहका अपने भैया से। ननद रानी, अरे तनी सोचा करा कि भौजइये स्प्रिंग नाई हईन, जवन चाहबो उहै होइ जाए। तुहू केहू के भौजाइन हऊ ना, का करे चली आवत हू अपने ससुरवा से? एक महीना टिकतू नाई, तो नाई देखे ही कि अपने ससुरे में कबहूँ एक महीना टिका। यहर जाबू, हर दुई दिन बैठबू, बस गाड़ उलारे नैहरे चल परबू। चली, भौजइये बनाए बनाए धरे रहिए, खाई ऐश से। खात हो तो अच्छी बात है, तहार नैहर है, आवा, घूमा, टहरा, खा, लेकिन जब तू भौजइयन के पीछे षड्यंत्र रच रच, कहूँ भाई से, कहूँ महतारी से, भौजइयन के डटवैबू, बोलवैबू, मरवैबू, तो भौजइये बर्दाश्त ना करिहीं, जानो। इतनी बड़ी तू अच्छी होतू ना, अपने ससुरे में परी रहतू, ससुरे में। अच्छी आती, अब दोनों जनी हमार जवाब देबू, हमार ना। हम यही लागे चल के माई से और भैया से बताएन ना, तो हमरो नाम गुड़िया नाय। आज दोनों जनी का हथवा पैरवा तोड़वाए देब, तोड़वाए। तोहरे सबहन का सोचे हऊ? तोहरे सबके राज ना यही घरे में चलत बाय। जात हई, जात हई हम माई से ना यही लागे कहे ना, तबई कहू। ए जी, चली गे डैनिया चली, आज ते अब्बे जाए के बुढ़िया से और आग बोए। हाँ छोटका, सही कहती हऊ बहिनी, हमरे तो बहुत डर लागत बा बहिनी, बहुत बोल देइत है, लेकिन बहुत डरात है। ए ननद नाय, ननद नागिन है, नागिन। यही वाले तो सब यह घरा में सुनात है न बहिनी। अरे खाना वाना खायो माई? ए बहिन कहाँ खाए बेटवा, का जनी का दोनों पतोहिए कमात हैं कि अबहिन लायक कुछ देबे नाय किहीं। ए बेटवा, जाया घरा में ना, तो कहि दिहा तो दुल्हनियन से। ठीक बाय माई। ए माई हे, तो उनके सबका कितना मूड़े पे चढ़ाए हो अपने दोनों पतोहिन का। का भा बिटिया, का भा बतैबू? गएन, और इहे इतना कहे, हम कहे कि खेते में से तोड़ लावा छेमी, अउ आज निमोना बनाए द चावल रोटी। दोनों जनी कहत हिन जा बनाई ला, तोहरे हाथ पैर नाय बा। कहत हिन काव कमात हो, घरे तो बैठी रहत हो दिन भर खाली महतारी से लुकड़ी जोड़त हो यहरी से वहरी। सुन ले बनवारी बेटवा, सुन ले अपने मेहरारू के करतूत। ओ बनवारी, कितना छूट छोड़े है या तू अपने मेहरारू का। उनके कितनी बड़ी हिम्मत कि हमरे बिटिया के ऊपर हुकुम डोलावें। कुली तहार चाल या तहार हम जानत हई। और तो और माई, हियाँ तक दोनों जनी कहिन, अरे तहारी है चाल सहूरे या जौन ससुरे में ना टिकतू ससुरे में, आज तो बैठी हऊ नैहरे। हियाँ तक माई दोनों भौजी न हम्मे ताना मारी है दोनों भौजी। तो हम जान गए न माई, हमारे यहाँ कुछ नाय बा कुछ। कैसन कैसन नाय बा बिटिया, जेतना इनके दोनों जने के आ, ओतना तोहरो है। ऐसन कैसे कहि दो कि तहार कुछ नाय बा? ए वाली हम हई, घर दुआर हमार है, कैसे तू सोच लिहू कि तहार कुछ नाय बा? ए मोटकी, मोटकी। का है जी? अब हा है जी, काहे तू हम्मे मारत है? आखिर हम काव केहे है? काव केहू है मोटका? अबहीं तो तुहका हम और लतियाइब। ला मोटका, अबहिन और पइबू। ला मोटका, अबहीं तो तुहका हम और लतियाइब और। अरे जी, अरे जी, आखिर हम काव केहेन है, जौन तू हम्मे मारत है? बहुत बढ़िया बेटवा, बहुत। यही दोनों जनी ना, यही के भूखी हईन, यही के। जब तक नाय पाई जातिन दुई चार हाथ, तब तक दोनों जनी सुधरतिन नाय। बस बड़े जने बस, अब अगर और तू जिज्जी के ऊपर हाथ उठाई दिहा ना, तो हम ई न लखब कि तू हमार जेठ हया। हम जवन चीज पाई जाब, वही से मार देब, एका जान लिहा। छोटकी, अरे छोटकी, लै चल बहिनी, मालिश ओलिश लगा, हमार तो मारिश करिहइया टूट गे, टूट। काव कहत हऊ छोटका? ना मारब? तोहरे दोनों जनी के केतना हिम्मत कि हमरे बहिन का जवाब देब्या। अब हमार बहिन कहिस है कि आज निमोना बने, त काहे दोनों जनी जवाब दिहू है? तो हम देवरान जेठान शुरुए से जानत हई कि आई है न नगिनिया, वो आग लगावे। अरे यतने न बड़ी भल होतिन ना, त अपने ससुरे में टिकी रहतिन। जाना बड़े जने, पहले सच्चाई जाने के कोशिश करा। जाना बड़े जने, यतने तहार बहिन लायक होतिन, त ससुरे से रोज नैहरे न आए आए परी रहतिन। जब देखा आए त यहीं गन्हात रहथिन, गन्हात भाई भौजाई के मूड़े पे। जे ससुरे में आपन दुई परिवार नाय खियाए सकत, रह सकत, ओका भाई भौजाई के देख ले। नागिन है, नागिन ननदिन है, एका त देखे खून घटत है, खून। देख ले माई, देख ले वो घुघुट्टाहा कैसे रेरी टेरी मार के बोलत हैं। जिज्जी, अब बहुत होइगे, अब यह घरे में एक पल नाय रहै के बा। चला, चला, अब आपन बैग उठावा या चला, रहा यहीं माई धिया बेटवा, रहा यहीं, ऐसे करें राज चारों परिवार। हाँ, छोटका सही कहती हउ बहिनी, अब यह घरे में रहको त नाय बा। जब तक ई नगिनिया रहे नगिनिया, तब तक यह घरे में रहब ना। ई ननद नाय, ननद डाइन है बहिनी, डाइन। यस त ननद हम देखेन नाय रहे केहू के। ला छोटका, अब यह घरे में एक पल न टिकब हम। अब बढ़िया भई, अब जब तक नाय दोनों जनी के निकरवाए देहेन, तब तक चैन नाय लेहे। माई, आज खुशी मिली बाटे, दोनों गइन घरे में से। हाँ बिटिया, सही कहती हउ, सही। सही त कहते हैं न माई, सही काहे न कहिहैं बहिनी, सहिए कहती हैं। आज तक जेतना बहिनी पढ़ावत आइन है, ओतनै पट्टी तू पढ़ू है। कहियो तुहूँ के देखान है कि हमार दोनों पतोहिए काव गलत करत हैं न काव सही? ई काव कहत हया बेटवा, आखिर हम काव करेन है? काव नाय किहू है माई, जेतनै भागीदार बहिनी हैं उन्हन के घरे में से निकारे में न, ओतनै भागीदार तुहू हऊ। जब जब बहिनी तुहसे कौनो शिकायत करत रहिन है, अउ आए के तुहका चढ़ावत रहिन, तब तब तू उन्हीं वाली सुन्यू है। अक्को दाएं तू पतोहियन वाली सुनू है? रहा, रहा यहीं बिटिया के लइके राज करा। अब तो दोनों गइन, अब हमहू जात हई, अउर छोटकनो के जात हई कहि देब, कहि देब अब घरे ओरे नाई चलै के बा, चला कहूँ देश परदेश। कहाँ अब दोनों जनी ऐस से। ई काव कहत हया भैया, हम काव केहे है? तू काव किहू है? कुल अगिया तो तुहीं लगाए हऊ। 2 महीना से आए हऊ, एक ठी गिलास न धोए होबू, अउर आर्डर पे आर्डर दिन भे चलैबू। ई बनाई दुहू, ई खाब, ई कई दुहू। का ओहने स्प्रिंग हई, दिन भे आर्डर चलावत हू? ओहने अगर थोड़ के कुछ कहि दिहिन, त आइ के तुरंत माई के कान भरबू। इहै तहार चलन सहूर बा, ओहनेन गलत नाय कहत रही। इहै तहार चलन सहूर बा, जवन तू ससुरे में नाय टिकत हऊ एक दिन। एतना अच्छा तहार परिवार बाय, लेकिन रोई बिलुक के कहबू, हम्मे सब मारत बाय, काटत बाय। हमहू गएन है, जीजा से बतियाने है, जीजा कुल बताएन है कि भैया हम तो कुछ बोलेन नाय है। हे सहूर बा, अब रहै माई तुहका लइके, देखित है केतना दिन तुहका वही पार करत हिन, केतना दिन तू उनका पार करत हो। तो हमहू निकरे। शायद बनवारी बेटवा सहिए कहत हन, हमहू बिटिया के सिखाए में आइ ग रहे हैं। आज तक, आज तक कहियो हम अपने पतोहिन का पतोह नाहीं समझे है। जेतना बिटिया कहे ओतने केहे है। ई बनवारी बेटवा कहत हन, ए माई, माई हो, चला रोक ले भैया भौजी का, नाहीं तो घर छोड़ छोड़ चला जइहैं माई, कुल इल्जाम हमरे सर पे लग जाए। ला रोक ले माई। आज ई जवन कुल भय बा बिटिया ना, कुल तोहरे न कारण भय बा कुल। ई तो सहिए बेटवा पतोह कहत हन कि हमरे आँखी में पट्टी बन्ही रही पट्टी, कहियो हम गलत सही सो नाय देखे है। हमें पता बा कि हमारी बिटिया कैसे बा, तबो हम आँखी पट्टी बान्हे रहे पट्टी। ए माई, अब जवन कहे के होए बाद में कहू, पहले चल के भैया भौजी को रोक ल्या। हाँ चला, चला बिटिया, बढ़ के चला बिटिया, बढ़ के।